कैसन अम्मा तू दुआर बटोरत हौ, रहे देउ तू, हम बटोर लेइत न। अरे दुलहिन, तू केतना करबू? आ जनतू ना बिटिया आवत हमार, और एक तो दुनू जनी आवत हईन। बड़कउ जनी आवत रहिन, त पैसा कौड़ी वाली है ना, आवे दे तू। छोटकउ जनी त कूदी रहथिन हरदम। जाए दे, आवत हईन, दुनो बहिन साथे मिल लेइहीं, जानत हू, कभउँ वो अइहीं, कभउँ वो नाई, वो अइहीं तो वो नाई। अब एक साथे आवत हईन त अपन दुखा सुखा कइ लेइहीं, बोल बतियाइ लेइहीं। तब अपन नकबुल्लो निकाल देत हईन, छोटको जनी मांग लेइहीं। हाँ, सही कहू, छोटको जनी त ललचही हबइ किहिन। हाँ। उ जाए दे, छोड़ा, हम का कहत रहे, खाना बढ़ाए के बनाऊ। अउ यही के मारा हम दुआर आंगन बटोर देत हई, तू जा घरे में खाना बनाइ ले। ठीक बा। हाँ। नहीं तो कहीं इनकर घर दुआर गन्हात है। हाँ, अबे एक महीना तो भवा उनके आए जाए, छोटको जनी के। जाना था उनका बहिनिया ही फोन करे होए, बड़की बिट्टी फोन करे होए, हम जात ही नइहरे, तो सज ले वहीं। उन तो नाई पूछते न है। पूछत हिन, बात करत हिन फोन, तोहे नाई मालूम बा। हाँ। हमें मालूम बा ना। छोटकी चुगली करे आवत बस। जाए दे, आवे दे तू न, चार दिन रहत जइहीं, चली जइहीं। हाँ, अम्मा सही कहत हऊ। का निकार दू, पहिने रही हो तू। हाँ, लइ लेही तब। अच्छा, जाए दे, पहिन लेत हई। ना देबू तो का जबरी लइ लेही का? नहीं, आए देहू। तब का? होशियारी सीखे। ऐसे थोड़ा बा ननद कुल चीज मांगे त कुल चीज उठा के दे देबू। नहीं, अब उनहू के सोच समझ के मांगे चाहे, नहीं तो चाहे जवनै नहीं तवनै मुँह खोल देथिन। अकेल नहीं आए देबू तो उनकर का रह जाए? हाँ। भले बिटिया हमार हईन, लेकिन हमहू के दुखा होत है, तो उससे कुल उतार लेथिन। जा तू अपन काम करा, हम बटोर लेत ही। पतोह हमार समझदार बा, पढ़ी लिखी बाटे है कि इनका दे दे, चले घर लुटाए कुल। अरे आवा बिटिया आवा, सुबेरे से लखत लखत आँख खोड़राइ गई हमार। अरे मम्मी, पा लागी। खुश रहा। अरे नंदे के बियाह करे है, हम कहे कि चली अपने माई के धोती पहिराई देई, अबे तक पहिराए नाई है। अरे ओकर का जरूरत बा बिटिया धोती पोती के, जब तोहरे बेटवा उटवा होए तब पहिराओ। अरे का मम्मी, जरूरी बा बेटवा होए तबई पहिरउबई? अब तोर पदा कतौ थोरउ जाए, बेटवा होई चाहे बिटिया होई, धोतिया त तोका देबई करब। चिंता जिन करे, तोका ना 15,000 का साड़ी लिया के पहिनाउब, जब हमरे पहिला लड़का लड़की चाहे जवन होइहीं। और एतना ही ना, कौनो न कौनो गहना गुरिया खुशी रहे हमरे, तब तोका पहिनाउब कुल चीज। कहाँ गई भौजी? घर में होए बिट्टी। अच्छा। ए दुलहिन, बोलाई पानी वानी दिए। हाँ, बोलावा। कैसे आऊ, भले आऊ आराम से? हाँ, आराम से। हमरे देवर आए रहे, इहिल छोड़ के चला गए गड़िया से। जानत हू ना, अब वो दरोगा होइ गए हैं, प्रतापगढ़ में ड्यूटी लगा बा उनकर। अच्छा, तब तो बहुत बढ़िया बा बिटिया। मम्मी, तै बियाह करे रहे ना, हमें बहुत चिंता रहा कि कैसे हमार बीते, लेकिन जब होइ गए ना, अब बहुत सुखे बाई। देखो, दुल्हनिया आ गया। हाँ। गोड़ रखत। अरे खुश रह, खुश रह, हमार एक नोहरे के भौजाई बा। ला कुर्सी पे बैठा, काहे कुआं बैठी है? अरे भौजी, तई बैठ कुर्सी पे ना। नाही, हम पानी वानी लिया थे, तू बैठा। अच्छा ठीक बा, देखत हऊ कितना मानत हिन, जानत हिन हमई। तब का तोहरे सामने वो कुर्सी पे बैठे का? आन के देखत है मम्मी, आन के भौजाई हैं, देख के सोलग जात हिन। एके हमार भौजाई बे, तनी खुश होत ननद आई जात हिन। जा बैठे, बैठे। बैठब था ये। खटिया पे ना बिछावा रहा, तो एक मारा उ कहत है। अब इतने खुशी से कुर्सी देहे बा, त बैठबई करब। ले दीदी, पानी पिए। अरे वाह मम्मी, घरे के पेड़ा, पेड़ा बनाए रहे का? यही बनाए रहे, दूध जलाई के खोवा। अच्छा। एक पेड़ा बनाए दे रहे, कहा हमार दीदी आवत है, सुनिन। ए भौजी, परसी ये पकड़। रात भर खोवा जलाइन है। अरे बाप रे, जानत रहू का तोहऊ? काल बताए रहिन ना अम्मा। अच्छा। आज सबेरे कहथिन के जान जल्दी आवे, दुआर मोहर बटोरत रहिन। हाँ। ठीक बा दीदी, जात ही रख देबे ता परसी। नाही भौजी, पहिले सुन, कितना नगद पेड़वा बनाए है। हाँ। तोरे हाथे में बहुत गुण बाटइ मम्मी। जानत हू, जितनी नीक हमार पतोहिया बा, उतना नीक पेड़वा बनाए बा। हाँ। कुल खनवा ही नीक बनवत है। जैसे लागत बाजारे के एकदम। इलायची उलायची कूट के ना आए हऊ? हाँ दीदी। चला नगद बाटइ, ऐसे ही बनाई देवा करा। ए भौजी, हमरे हियाँ ना रमाड़ होई वाला बा। जानते हमरे देवर का नौकरी लग गया, दरोगा होइ गया है ना वन विभाग में। तब रमाड़ होए, उही खुशी में मनता माना ग रहा कि उनका नौकरी लग जाए त रमाड़ सुन जाए। त तू आऊ, तोहसे हम 10 किलो खोवा जरवाई के ऐसे पेड़ा बनवाऊब। हाँ दीदी, लड्डुओ बनाई देबे। मोतीचूर वाला। हाँ, उहै। हाँ, ठीक बा, जा हमार परसी धई दे। हाँ। हाँ। अउ उही बैग बा भौजी, उहौ लई जाके धई देहू। धोती, कपड़ा, साड़ी कुल लइके आई है भौजी बिना, अउ तहू बिना मम्मी। ओकर का जरूरत रहा बिटिया, हमरे मार धोती खुदे बाटे। केतना रहे पदा ना जाए ला, तहू पेड़वा खा। पी ले। पेड़वा तहू खा। नाही, हम ना खाबे। बतावल, इतनी गुनी भौजाई पाए है, कितना नीमन बनाए बा। इतनी छरफर बा कि 4 बजे से उठत है। अब देख मम्मी, इतने जल्दी गई, पनियो गरमाए के लेके चली आई। जानत ना, गरम पानी पियत हो तू, मोटापा कम करे के बा तो होई। हाँ। उ कुल जानत समझत है। 4 बजे उठ के खाना पीना बनाई लेत है। हाँ। तब का? उहे तबे हम जानत रहे ना कि एक लड़किया रहत है न, एक ठे पतोह रहत है, तो घर बड़े अच्छे से चलत है, मम्मी। यह दो तीन चार ठो होतीन, तो पटिजैती करतीन। तब? कि ये बनवे खियावे बूढ़ा को, वो बनवे खियावे। अब बाटिन तो 4 बजे मंजन न करे रहा, तबे चाय लेके हिरकी रही। हाँ, लेकिन मम्मी रे, हमरे हियाँ अइसन नाई ने, दुई तीन देवरान जेठान हई, लेकिन कौनो दिक्कत नाई, हम सब पटियैती नाई करित, मिलजुल के सबके काम बाँटब, आपन आपन काम सब करत है। अरे, उ सबके घरे नाई ऐसे होता है। और इतना बड़ा बड़ा बर्तन चढ़त है, तबो हम सब देवरान जेठान मिल के बनाई लेत है। केहू केहू कैसे होत है। हाँ, आज तक अलगौजी की बात नाई आई, नई नई दुलहिन आई गई हैं, तब उन्होंने बड़े मन से काम करत ही। अब यही देखत हऊ, एक हमरे नंदे के हियाँ मड़ियाहू में इतना परिवार हैं, कम से कम 50 जने होइहीं, तबो एक्के में बनावत है। हाँ, सही कहत है। बुआ के हियाँ, संगीता बुआ के हियाँ। एकता बा, जौन कहा बा, वहाँ घरे ऐसे ही रहत है। हाँ, अच्छा लागत है परिवार एक में रहत है। जेठानी देवरानी के लड़किया बियाह लाए होइ गयन, दू ठे बियाहू दे हइन, तबो देखा एक्के में रहत हन। मम्मी, बड़ा पेड़ पौधा लगाए है। का करी बिटिया, हम सोचे घरे के शोभा बन जाए, रची नन नन लगाए दे। हमरे पतोहिया के बड़ी शौक बा कुली के। चला नगद बा, एक ठे भौजाई बाटे, उहउ लाखों में एक पाई गई है। ही अम्मा लगाई दे, क्या कियारी बनाई के, हम कहे लगाई दे। हाँ। गए रहे जौनपुर, अब एक दिन मछली शहर गए रहे, ढोए आई, लगाई दे। अब मम्मी भल भौजी खतोक पेड़वा धाऊ लेत है। झुरान डंडा लगाई दे इन्हें, अगर उ पानी नाई दे, हरियर होइ जात है। हाँ। इहे कह जात है लक्ष्मी। एक एक मेहरारू हइन, हरियरउ पेड़ छुई दे तो झुराई जाए। इहे रहत है। के दौड़ाया आवत है मम्मी, देख। के चला जा बहिनी। जाए दे तू, केहू आवत होए, घासे फासे जात होए। अरे, उ कतौ जात होए, कौनो गौंवा में मेहरारू होई। हाँ, झोला लेहे बाजार हाट करत होए केहू। हरियर धोती पहने। चल मम्मी, तई बैठ, हम जाई भौजी के लगे। दे दुल्हनिया के बुलाए देत हई, धई दे। का करे, हम लेहे जात ही ने। का हम लेहे जाब त घटि जाब का? अपने हियत करत धरत रहित है। ऐसे नंदन के ना करे चाहे कि नैहरे माई के एकदम बैठ ही जाए, तबे त भौजाइन के तकलीफ होई लागत है। नाही, ये भा पतोहिया हमार बिगड़े लागे, कहे कि हमें ना बुलाए सकू, दीदी से भेजवाए दे। हाँ। नाही त हम जात ही, दे देब कौनो कुर्सी लेहे जाई मम्मी। जा, लेहे जा। हाँ, लेहे जा। मेहररुआ केहर जात है? ये बहिनी तो हमार बिट्टी जैसे आवत है। मम्मी नमस्ते। खुश रहा। हेलो, लो बहिनी, तो हाँ आई गया वो। और क्या हुआ है का? हाँ, बिट्टी आए रही बड़की। अच्छा, बड़की दीदी आई हन का? हाँ। अबे अउतई बा, आधा घंटा भा है। घरे में उबियाई गए रहे, हम का चली घूम टहर आई रच्ची के। भले करू, चली आओ। हम तो कहीं सपना देखे रहो सोवत की रतिया के। आवत रहन रच्ची बताई नाई, मछली शहर से महूक लै ले होतिन गाड़ी पे। का तोहे सपना देखा त का? अउबू तोहू दौड़ी। अबे अगले महीनवा में तो आए रहू। ओ पैसा वाली हईन और हम गरीब अही। गरीब हो चाहे अमीर हो, का नैहर तो सबही के वैसे रहत है। दीदी के नंदे के मम्मी बियाह पड़ा रहा, छुच्छे पैरे चली, ये चप्पलऊ नाई देवाइन। तो का करें, तोहरे घर ऊपर ठीके ले हईन का? अपने तोहरे बेटवा बिटिया के सबके कपड़ा देवा में चप्पल जूता ठीके ले हईन। का रे बहिनी, ये तहूँ आई गए? नमस्ते। हाँ, खुश रह, खुश रह। अब का करे, हमें पूछबे करबू, तोहरे देवर के नौकरी लग गा। ऐसे काहे बोलत है? का कबहूँ तोर अपमान करे है का? आवत रहू नाई कहू गड़िया से लियाए चली बहिनिया के। तो का हम सपना देखत रहे का बहिनिया? उहे तो महू कहत ही, इनके नेवल लागत है। पूछे का तोका फोन करे रहे हम जब संझा की, तो तै बताए है कि हम नैहरे जाबै। हम तो अपने नंदे के बियाह करे आए रहे, माई के धोती पहिनावे। का हम तोरी के नैया रोज रोज पहुँची था का नैहरे? लड़किया बच्चा परानी लेके, लड़कियान के कहाँ छोड़े है? नंदे के हियाँ छोड़े है। अच्छा, तो उन्हन ओहर रोटी चारत हन। का बहिनिया हमार बुराई करता है तैं? बुराई नाहीं करता, जौन तोहार आदतिया बुराई कहा जाता। हाँ। अरे बिट्टी। दीदी नाहीं कहा जाता है। नहीं, अरे बिट्टी, अगले महीने में बबे 15 दिन भा आए रहीन, तब से फिर फूलत हईन, जाई नैहरे। कहीं घर में रही रही है मम्मी रे, हमरा लगा फोन करे रहीन, कहत रहीन, "दीदी आई कुछ दिन तोरे हिये रही, तनी मनसान होई जाए।" एक कई कमरा में रह के किराए पे मछली सन में रहत हिन, उबियाई गई हईन। हम कहे का करे, अब देरान जेठान हइन, काम में करती नहीं, जांगर चोरा के बैठ जाथिन, तो उन्हन झगड़ा करे लागथिन, पटियाइती होत। देखा बिटिया, कतौ रोज रोज जाबू त इज्जत ना होए। साल 6 महीने में जा नैहरे ससुरे बहनियवरे त इज्जत होत है, जानो? तोहरो आदत बा, उठल लोग चूल्हा के नहीं, ला लुगरी चल बुजरी। बिट्टी, तू से बतिया, हम जाई पानी लेत आई। मम्मी, जो बिट्टी के पानी लियाओ, पियाओ। ई ना पानी उनी ना पिए, पियासी तबे एकर मूड गरमान बा। ना बहिनिया? और बहिनिया कैसे है? ठीक है, देखत ना यहू। घरे ठीक बा हाल चाल? हाँ, कुल बढ़िया ही बा। अबे काल फोन कइके बताए रहे तो हैं। हाँ, तोहरे नंद के बियाह पड़ा रहा, छुच्छे पैरे चली गए, नाई केहू चप्पलो देवाई दे 100 रुपया के। अच्छा, केहू सपना देखत का कि तू छुच्छे गोड़े जात हू? तोहे धोती दे, तोहरे लड़कियन कपड़ा देवाए, तोहे से के विदाई देहे, 500 रुपया देहे, अब तोहे अलग से चप्पल चली देवाई? 500 रुपया दे रहे, 100 रुपया के डगरे में चप्पल नाई ले लेके हमें बताए रहे तई बहिनिया, बताए होते त हम देवाई देइत। इतना कुल देहे, 100 रुपया बिदा हम नाई मर गई रहे। तू त हमरे देवरन के लड़किया के 2 रुपया हाथे ऊपर नाई धर तू, उही घेरे रहत हन कुल जेठौतिया के लड़किया, देवरे के लड़किया। अरे बहिनिया, देहे रहे। देहे रहू, जना पता नाई करे रहे। हमें बहिनिया बहिनिया करे को होत, हमसे बोला जिन करतई। जब तो दीदी नाई कहते, जना हम तोसी छोट ही। चली आई यहीं है। देहे रहे सबके 100-100 रुपया। तब तोहइन तब देबू, जानत ही तोहरे केतना बाटई है। हे बहिनिया रे, तोका एक बात बताई, हमरे हियाँ ना चक्की आई है आटा पीसई वाली ससुरे में। जानत है अब रोज रोज इतना बड़ा परिवार बा, सब एक में बा, तोरी के नाई थोड़ो जातई मान चार चूल्हा कई देहे, अलगाई गए। हमरे हियाँ केतना एकता बाटई। अब पिसावई जात रहन, हमरे हियाँ 5 किलो खोराकी रोज बा, त चक्की आई है नया। कटो दे मोरो पीस दू। त तोहरे हियाँ पहुँचावे जाब का? मधुपुर हमार घर बा, वहीं से मछली शहर भेज दे जीजा के ना, पीस देबई, आपन भाड़ा किराया लगाई के ही, आपन पिसान लेके जाई ही। हाँ। हाँ। अब के उतनी दूर के जाए? सही कहत है। चौराहा बाई है। हाँ। पतोहिए बिजी होए, हमहिन पनिये दे दे बिटियवा के। कब से बैठी बाटे, उ काम धंधा करत होए। कहाँ जात हऊ अम्मा? पेड़ा लाइके, उनकर औकात बा का पेड़ा खाए के? हलाल बिस्कुट दे दे, टूट पड़ी बिस्कुटौ पे। का कहत हऊ दुलहिन? अब एक जनी के पेड़ा देहू त बड़की दीदी के, अपने त छोटकी ननदे के बिस्कुट खियावत हऊ। नाही, इनका बिस्कुट दे है। पेड़ा सेड़ा जिन जाथे रखब। हम बनाए है अपना बिदा, कौन है बिदा आई है इन्हें। का रोज कूदी रहत हिन, बोलतू नाही क्या तू? अब घरे अइहीं त मैं केहू बिटिया बहिनी के हरक दे का कि पूछ पूछ के अइहीं तोहई? ऐसे देबू ना तब ना अइहीं। दीदी आई रहीन, अच्छा बा है, ओनहु अब टूट परिन, झूठई। त भला ला तोहई ले जा दे, उन्हें पियावा। हाँ, अब हम पेड़ा दे देबू, दे देबै त। नहीं त पेड़वा ले जा, घरम धरे आवा। हाँ, तब का न? कुल दे ले जा, अब हाँ जाबू ना त का कहीं? कहीं भौजइया ना आई हमरे लगे, पानी लेके, माई लेके आवता। पतोह हऊ, देवे चाहे जाए दे। ले जा दे, पियाई दे। दीदी, तोसे पैसा मांगे रहे, देबई नाई, कु दबाई गऊ। हाँ, त दबाई ने जाबे, जानत ही, उधार बाढ़ी तोहे कैसे कई के ऋण कर्जा कई के देबे, त तू लौटौबे न करबू टाइम से, त के तोहे दे? देइत ना का, हमरे लगे रहतई। हाँ, चला, जब देतू त देतू, जेकरे लगे रहे उ दे, नाई रहा त नाई देहे। देइत ना त बुराई सतकू करा, तू पैसा नाई देतीन, पैसा नाई देतीन। हाँ, त मइये से कह रहे और भइये से कह रहे ना, मदन भइये से कह दे रहे त का भवा? हाँ, का भवा? सतकू बुराई कह देत हन, ई कौनो बुराई करे वाली बात है? हाँ, त का करी, तोहू त हमेशा मदन के गरियावत रहत हू। गरियाउब न का? लइयन गरीबे घरे झोंक देहन हमें, तोहर बड़वारे घरे करे हन, तोरे पैसा कौड़ी बा। हाँ, त पैसा कौड़ी भे देखा, सब अपने नसीब से जात है, जानू कि नाई। अब तोहरे नाई घर दुआर बा, भाड़ा पर रहत हऊ, तो का करी? अब शांत रहा, भौजी आवत आटई है, सुन ले त ताना मारे, जानू कि नाई। एक ठे भाई बाटई, हुक फोन कई कई गरियावत हू, उ सुनत के बोले ना का? भले गरियाइत है। भले गरियाइत है। वैसे काम है के। हाँ, तो तबई तोहर चाल सौर ऐसे बा, फोन करत हू, मंगतई रहत हू, तबई 1 रुपये पौतू नाई। हे बहिनी, यार बताई, गैस चुक गा रहा ना, एक मारी चली आए हियाँ। बहुत बढ़िया केहू। आउ भौजी, दई दे पानी पिए। का तू सबे पकड़ पकड़ करे हाउ है? अरे भौजी, हाल चाल लेत रहे। ले पानी पिए। नमस्ते। खुश रहा। अरे पूरा खाए ना बा, भुखान नाई हऊ का, ओहदाई कि नहीं है? हमेशा त पेट खाली कइ के आवत हिन। हाँ। बनौतिन नाई अपने हियें। सोचत हईन अब चली कोटा ओटा तू छोड़ाए होबू त लइके जइहीं जात की। हाँ। यह दइया नाई माँगे रहिन का भौजी, कहे महीन का चौरा दइ दे, नाई कहिन यह दइया? नाही, नाही कहिन। तब हम दइ दे रहे, हमके माँगे के ना पड़े इन्हें। ढेर हँसी आवत है इनका। हाँ। हाँ, ओवर करत हईन अब। ठीक बा भौजी, लेके जोतई पानी। ठीक बा। ई कहत ही, तोहई भौजी देखा कैसे बिस्कुट खियाए से। हम आए है ना, त हमई बिना पेड़ा लइके दौड़ी आए रही। तोहार नसीबई जरैले आए बाटई। तोहई हर जगह से सब दौड़ दौड़ावत है, अउ तबउ तू घेरे रहत हू। इहे नैहर बचब, उहो जब ले माई जियता, अउ कतौ जाइले करतूत करे ना अहू। त का करी, जहाँ बीते उहीं आउब ने। हाँ, जहाँ बीते उहीं आउब। त ऐसे त बाऊ, लड़कियन के सिखाए हऊ, तोसी आगे हमार बियाह करे बा, अबे तक हमरे लड़के ही नाई भन, तू पहिले ही हो आइल हू। का जरूरत रहा, गरीबी रही, तबे रुकी हो तू। जोड़वई दे देहन भगवान, दू ठो बिटिया हन, इन्हें के ऑपरेशन कराई लेई, अबे और हो आवत हऊ, जो हत हऊ, बेटवा होई जाए। और लड़कियन के सिखाए हऊ, फोन करी हमरे लगे, कही मौसी कपड़ा देवाई दे, फोटो भेजी, तोहर एक बनरी बिटिया बा, कहे, "ए मौसी, हमें हे फिरकवा देवाई दे, हऊ देवाई दे।" और जाब तोहरे हियाँ, त बैग झारे लगिहीं। जौने न देवरवा के हमरे नौकरिया लाग बा, गा रहा तोहरे हियाँ ना, एक दइया जौन गा रहा जब मंगवाए रहे तोहे गड़िया से, हाँ। त लगिन तोहर बिटियन दुनो जेब झारे। सही कहत है बहिनिया, मैं इहे कुल आदत सिखाए रहा, काम दे बड़ी होइहीं। हमरो सब खिए लड़किया बच्चा हन, ऐसा नाई हन, केहू जाए त लगाई बैग टोवई, झोला टोवई। बिटिया खरके रहे तबउ घेरे रहा तो पैसा मांगई बदे। हरके रहू कि तू कहत हू कि जो, जो, जो मांग ले। जब हम सबे नाई आई रहती, आवे वाला रही तो तोहरे घरे, त कहत हू कि मौसी अइहीं तो उनसे मांगे जाए लगी, कपड़ा मांग ले हे। हमरे देवरे से फोन कइ कहत रहू कि हमई हिमगंगे के तेल लेहे आया एक डब्बा। जना जनती नाई, देवर हमार कुल बतावत हेन, हमरे घरे ई कुल नाई होतई। नहीं बहनिया, झूठ कहत होई। झूठ, हाँ जा भौजी बोलावत दका, जा झोला बैग रखा, बड़ी आइन है। उनकर करतूत जानित है ना, जैसे अपना ललचही हइन, वैसे लड़कियन सिखाए हइन, उन्नौ ललचहा हइन। तबे त कतौ पूछे ताछ नाई होतई। हमरे हियाँ यहीं बैठ बैठ के खइहीं, इनकर भतार बाटे, उहौ चला आए, उहीं खाए, त का करबै? नंदे के बियाहे में आवई, गाड़ी खड़ी करई, ओकरे बाद उहीं सोवई और सबेरे गाड़ी लेके चला जाई बाजार करई। जना सब हमरे पवादे में आई रहन, सब त अपने चक्कर में रहन, खाई हमरे हियाँ, कमाई अपन मेहरी के देई। बढ़िया न बा, यही बोली त झगड़ई होई। हमें बड़ा निक लागत रहा का, तब यहाँ दैया हम देखे रहे छुच्छे गोड़े जात हइन, हम पुछबई नाई करे, हम कहे जाई। छुच्छे गोड़े जात हइन, बर बिदाई कइ देहे, केहू केतनौ रहे का घर दुआर थोड़े के उठाई दे दे। ए बिट्टी, आवा खाए ले। आ मम्मी आवत हई। मूड त खराब कइ दिहिन, काऊ खाई। चल, चली खाई ले। भौजी हमार बड़े प्यार से बनाए होए, पहिले से कहे हई, चली खाई होई ले दुई कवर। ले आवा भौजी। ले दीदी खा। ए भौजी, ई कहत रहे बिट्टी आए बाटई है, उहुक पूछ ल दई दुहुक खनवा ना। हाँ, लइया तो अभी हाथ धोए गई है ना, तू खा, उनके चक्कर में जिन पड़ा करे। चला ठीक बा, उनहुक दई देना खाई हो। अचार उचार ले आई खाबू? बड़ा मस्त सब्जी बनाए है, दालऊ देहे है, चटनियो दई देहे है। हाँ दीदी, तोहे अच्छा लागत नहीं कुल। हाँ। चुटकार चीज। जाना तू हम ऐसे तोहे देइत घरे न। हाँ, कटोरी में देत हू तू। ऐसे भौजी हमरे उहिये दाल, चावल, चोखा, चटनी, साग, दू ठे सब्जी, ऐसे कुल रिकिम रिकिम के बनत है। अच्छा। 7 बजे पहिले नाश्ता बने, लड़कियन कुल जइहीं स्कूले लइ लइ, ओकरे बाद खाना बनत है। हाँ। उ तो तई गई है, जानतई होबे। हाँ दीदी, हम जानी थे। हाँ, जा तब। हाँ। पानी लेहे आवा। हाँ। पी ले। एव दौड़ी आवत हिन है। बहन, खाना खाता हूँ का? हाँ, बैठे तोहऊ का आवत आटई है। तोहऊ खा। गई बे भौजी लियावई। हाथ होथ धोऊ? हाँ, धोए। अच्छा, चला बढ़िया बा। हला दीदी खाना। अरे भौजी, इनका काहे कटोरी में नाई दिहू? अरे, उनके किहाँ हम गए रहे ना, त ऐसे हम सभी खात हन। अच्छा। तोहरे किहाँ कटोरी में सब खात है, इहे नाते हम तोही कटोरी में देहन है। सही कहू, जे जैसे खियाए वैसे पाए। हाँ। हाँ। दीदी, मुरई का अचार बनाए है, देबू? कहब न, कर्म बढ़िया करबू तब ऐसे मिले। दे दीदी, खाबू? का? मुरई का अचार। ले आवा। ठीक। हाँ। चटनिया नाहीं पाए बहिनिया। बिट्टी, घिउ ना दे दलिया में? नाही मम्मी, इतना मोटान वैसे ही है का, घिउ ना उपे। अचार उचार ना देस का दुल्हनिया? गई बाई लियावइ। खाए ले बढ़िया से। ते मम्मी खाए? हाँ, हम खाए रहे, एकदम बना रहा तब। दुल्हन, अचरवा दे द्या। जा गोरू बछरू कोई ना दे। हाँ, कुछ कम लागे तो मांग लूँ। हाँ। पूरा भरा रहा दीदी, खाली होइ गया। नगद बनावत हूँ, तोरे हथवा कौनो चीज ही रहत है, हे ही रच के धई दे। ज्यादा ना खातू का? नाही। हाँ, कम खा चाहे। रच के। जाए दे तो, कहाँ जाना थे नहीं कुल। ठीक बा। लाई जे धरा तब। ठीक। बहिनी, चटनिया थोरक दे लेबे। नाही, रहे द। तोहई अचार दई चली गइन, हमें पुछबऊ नाई किन। तू बड़वारे घरे खाऊ ना, तोरे पैसा बा। इहे सोचिए तोहे गरीब करे बा। जवन सोचत हू, तू अपने आप के गरीब समझत हू ना, तबे तू गरीब हू। हाँ। दीदी, घिउ लेबू? अरे ले, खाई ले। घिउ न लेबै, अबे आई रही मम्मी, कहत रही, हम कहे हमें घिउ जिन दे। नाही दीदी, ले, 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 और मोटाई जा। तोहन लेबू? नाही, हमका का करे पूछबू, एनहन के पूछा। ए मिठाई उठाई लियावत हिन, हम कुछ नाई लियाइत। एता बिस्कुटौ ना लियौतीन। काछ लो हो। हाँ, एता जरता ही रहथिन हमसे। हाँ। तब ये जब आवत हिन तो हम ना आउती। सपना देखत रहिन हम आई गए ते टूट परिन तब से। हाँ, कूद जाथिन, हरदम आवत हिन। इन्ना तो पेड़ा ना आई दे हे। रिश्तेदार आई, अपन पानी सानी पी। तब का ना। एहन पेड़ा खाई ले आए, अम्मा ले जात रहिन, रख दे हे। अब हमें न दे होतू न त हम न बोलती कि हमें दिहू कि ना दिहू, लेकिन इन्हें न देबू तो चोकराई लगी ही, पूरा गाँव हल्ला कर देही। तोहई गुड़ो दे दे तब तू खाई ले। हाँ, तब का भौजी खाई चाहे। हाँ। जब भौजी तहूँ दुई कवर खाई ले, हम जानत ही तई खाए न होबे। हाँ, तू सभी खाई ले तब खाई। खाए ले, अब हमें से कुछ न चाहे, इनहू कुछ न चाहे। हमका ना चाहे, हमारे इतने में पेट भर जाए। हाँ। अच्छा, अपने घरे इतना इतना खात है, नहीं रच खात है। ता रच के खाता ही ना, वहाँ देखू, हाँ, बाऊ वहाँ ही। जाई मांगे लगी माई से अपने। हाँ, जा। ठीक बा। खातो हूँ। ए भौजी, यही पानी दे दे बिट्टी के। हला दीदी, पानी पिए। एनही ना दिहू। ओ जाए नली पे के पी ले। ले बहनिया, ले। अरे नहीं, तू पिए, तोहे लियाई है ना गिलास में, जाते नले पी ले। हाँ जा, अब फेंको जे खाना। देखो कैसे रोबाई के गइन है। हाँ। अच्छा देत रहे ना हम पनिया, हमसे कवन दुश्मनी रही? तब का ने, जब तोहई जरत हन तब का? इनकर आदत इहे नीक नाय लगतई है। अब देत ही नटई अटका बाबा हम मर जइही, लेकिन इनकर एटीट्यूड बढ़िया जा दीदी, तू चिंता जिन करा करा, तू खावा करा बस। खात ही जो भौजी, तहूँ खो, इनकर चक्कर में पागल हो जाबे। तब का नहीं, हर, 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 खोखत रहत। और मम्मी से पूछ लेत ही, अगर ये ढेर दिन रही त हम चली जात ही, नहीं त ना हमरे संताप में मर जइही ये। नहीं दीदी, तू जिन जाओ, नहीं चली जाए तब भल बा। चला तब तो नहीं भगाई दे, ऐसे करबू तो भागिन जइही। हाँ, सोचे है भाई, मरोड़ जाबे, इससे अच्छा चली जाई अपने घरे। ठीक बा। इतना बढ़िया घीव देहे बाटे भौजी, हमें लागत जौन मम्मी रोज मोल दूधवा लेत है ना 2 लीटर, उही के मलाई जोगई जोगई हमार भौजी घीव बनाई देत है। गुनी बाटे है, कौनो भी चीज ये रहे, अब आई रहा इतना खोआ बनवे बिना दूध ना, पक्का मलाई निकाल के उ घीव बनाए होए। गइन एक जनी नले पे पानी पिए, देत रहे तो उनकरे नटई ना उतरत रहा। पूछा कटोरी में सब्जी नाई पाउत का रोबाई गऊ। तोहरे हिये जात है भौजाई त का कदर करत हू का? तुरंते चूल्हा मूड़ी नाई देबू, जा बनवा। चटनिया बड़ा चटकार बा। का भा बिट्टी, खाई भऊ? हाँ मम्मी, खाइब है। कहाँ गई वो, खाई भई वो? कहत ही मम्मी, घी है ना मोल ले रहे का? नाही बिटिया, जौन 1 लीटर दूधवा मंगाई थ रोज ना, वही सड़िया निकार निकार फ्रिजिया में धइ दे। अच्छा। वही मार लेते, 8 दिन में एक पाग पौआ हो जात है। तब हम जानता ही रहे कि गुनी पतोह पाए हऊ। तब हमसे ज्यादा तो उहे गीथिन बाटे। एक एक चीज सिरजत रहत निकार निकार। अबे स्टेटस लगा रही परसों, ये पाव भाजी बनाए रही। हाँ, बनवे में बहुत सरपर बा। तोहर जौन खाए के मन कहे बताऊ। अरे ओकरे हाथे के मंचूरियन काल्हि बनाए रही, स्टेटस लगाए रही, हमें खूब महकत रहा, नीक लागत रहा, हम कहे उहे बनवाउब। चलो तो संझा बनवाई देबई। अब रहा दो चार दिन, बनवाए खाई ही। हे मम्मी, बिट्टी से पूछ, अगर ऊ रहे त हम चली जाई, हम ना चाही तू देख के ही जरे, ऊ रहे हमरे घर दुआर बा, हम जाई आपन घर दुआर संभारी। अब कैसे पूछब? जानत हऊ कही राबे के जाबे, कहिहैं कि बहिनिया के ना पूछत है ना हमें। हाँ चल, हम पूछ लेत ही ना। हाँ पूछा, तू बाते बाते में लहाए लेत हो, कह दो कि जाबू के रहबू दीदी। हाँ, पूछ लेबै, हाँ। बिट्टी नहीं तब वहाँ कहीं एक बिटिया के देख के जुड़ात ही, एक बिटिया के देख के जरत ही। अलग दुल्हन ले जा। जाए भौजी खाए दे ले, हे जो तोहन खात होए उ। दौड़े ले आ गए अब। हाँ चली तनी, अब इहो देखत होई, जर जइहीं कि इनकर थरिया मम्मी उठाई ले गई, इन्हीं पानी मिल गई, लगई हाथ धोई लिहिन, अउ हम वही नले पर बैठी हईन। हमें लगत थरिया माजत हईन का। वैसे उनकर कर्तव्य वही थरिया माजे ले आए। का रे दीदी, सोने का का बनवाए है का? बनवाए ना, ई करवा चौथ में हमारा आदमी गिफ्ट दे रहन है, रहा 1,70,000 का। अच्छा। तहू तो पहने है या? हमार त नकली है, हमार भतार कमाबे नाई करतै। हाँ, का करबू, गैस भरावे के पैसे ही नहीं आटा, तोहरे कहाँ सोना चानी बनवाबू। ई कहत रहे बिट्टी, रहबे कि जाबे? तोहे तकलीफ बा का? हमई का करे तकलीफ रहे, पूछत ही। देखत हो एक जने खुदे सुलगत हईन, देख हमें। हे देख बहिनिया, केहू घरे रोज रोज अउबे ना त इज्जत ना होए, जाने कि नाई? नात रिश्तेदार होए चाहे नैहर होए, साल भरे में 2 साल में एक दाई अउबे त सब लोटा बर्तन ले ले दौड़े, टाठी ले ले। तई त महीनवा में चार दाई पहुँची रहत है, 17 दइया अबई आए रहे खिचड़िया के लइ गए है, तब से फिर ही आइ गए, हर महीनवा ही पहुँची रहबे। एक तो ललचही है, त कवन इज्जत होए तोर ये घरे? ठीक कहत है दीदी, चली जात ही अपने घरे। हाँ, त चली जा। तोका घीव मिलत, अचार मिलत, हमें पूछबई नाई किहिन। त उहई त बतावत ही, रोज रोज अउबू त केहू न पूछे। हम जात ही अपने घरे दुआरे, तोर इज्जत बा त यहीं रहो। इज्जत लायक कर तब कर तू, तोहरे इज्जत होतई। नैहरे में रोजे पहुँची रहबू त कवन इज्जत होए? मनई तब घलघेलवा समझ लेत है। हम आइत है साल भरे में एक दइया त हमार मान जान होत है, तू त रोजे पहुँची रहत हू। कहे पर नेवरऊ लागे। मनई नैहरे आवत है, मर मिठाई लेके आवत है, तू छुच्छे चली अउबू, कुल देखत है मनई, त का इज्जत करई? तू तो लेक चक्कर में आवत हू। अब वहाँ जाए लगबू, सोचबू, गेहूँ चाउर केतना पाई जाई, लेहे जाई। बड़ी आई है। मम्मी, जात है अपने घरे। जा बिटिया, लड़के के देला रोवत होही तोहार। एक दाई रोकत नाई हो, वहाँ बड़की बनिया होत रोक तू, रुक जा, रुक जा, सब जने रोकत तू। हम जाते ही रोकत नाई हो, कतौ जा। अरे त बिटिया तोहार घर दुआर बिगड़े, जे जात बजाए, वो जइहीं का, यहीं बैठी रही का? उनका तू पैदा के रहू, हमें घूरे में पाए रहू। अरे नाही बिटिया, अइसन कौनो बात नाही हमरे मने में। जात हऊ का दीदी, जा। हाँ, जात ही। गोड़ रखत है, तू आ रहू त हमार रखे रहो, हम तोहार रख लेत है, जा। का करे गोड़ धरत हू? हमार का करे गोड़ धरबू? हमार कौन ई गरम इज्जत आई बा? बड़की दीदी आई न, उनकर इज्जत करा, हम जात हई अपने घरे दुआरे। अच्छा भवा चली गई ना, अच्छा छन्न फैलाए रही एक दिन में। जाए दे, बिदाई जाए ना, दूध लइन पैसे वैसे। हम का करे दे बिदाई? हमें के देख के हरदम जरत रहथिन। अब मलकियाना दे है तोहरे हाथे पे, जेकर मन कहे, जेकर जितना देवा करा। ई थोरो हम देबे पकड़ पकड़ के हाथ, कहबे हम तब देबू। जाए दे तू, नहीं के दे। जाए दे दुलहिन, कैसो भी होए, गरीब अमीर हवे, अपने घरे के का रोज आवत ह का? ओ, उनता रोजे पहुँची रहथिन, कहत हऊ जवन। अरे त बिटिया, जानत हऊ पतोहू, ओकरे घरे कैसन हाल बाटई, रच के चावल गोहूँ देइन देइत है त का भवा? बड़की दीदी आथिन, उन्हें नाई दे तू। बड़की दीदी के तोहरे भरा जा रहा बा, उन्हें का देई? उनका देबो करबू कोछे फुतकी तबो न ले जइहीं। नाही, आपन फर्ज निभावा कर अम्मा, नहीं तो नहु जाके उहाँ कहीं ने। हे मम्मी, का भवा, गई का बहिनिया? हाँ, गई गई। तब। अरे राम रे, गए राज के पूछ दे, बिट्टी रहबे कि जाबे? कहत हईन तोहार त यही घरे इज्जत बा, हमार त इज्जतइ नाई ने, गरीबे केहू नाई पूछत, अमीरे के सब पूछत है। हम कहे ठीक बा, जवन मन में आवे तवन करा। हे दीदी, सहिए त कहिन, कहाँ हम सब उनकर इज्जत करीत है? जा दे भौजी, वैसे ही हबै किहिन, ढेर इज्जत करबे ना, ई छौनी छाई लेही। हाँ। ए भौजी रे, का कहते मम्मी? अच्छा, तोहसे कुछ भवा रहा का खटपट जौन चली गई? उहे पैसा उधार मांग लेहे रहीन, एक दइया दई देहे रहे, त उहे भैया से कहि देन करे आदमी से कि हमसे लेहे रहीन, अबे दिहिन नाई। त उहे कहे फोन कइके सब जगह हल्ला कइ दिहू, तहूँ से कहे रहे न कि हमार पैसवा लेहइन देही के। हाँ, त हमहू बताए रहे। हाँ, त उहे कहे पूरा गाय दिहू उधार देहे रहे त। अरे मनई गाय ना। एमे कवन डर लाग बा, लेहे हऊ तो देइन के पड़े। एक तो उधार बाढ़ी दुनौ परानी ले लेही, भुलाई जइही। हे दीदी, मनबू ना, हमसे 1 लाख रुपया लिहिन जब लड़कियन कर होत रहा है, ननका एकदम दिहिन ना, अबे तक भुलाई गई। अरे जाए दे तू। बिटिया बिया। अरे उहई लड़किया, लड़की। हाँ, जाए दे तू बिटिया, तू तो और लड़त हू। तोहे हम कुछ कम करे है का खाए पहिरे भी ने? नहीं अम्मा, देब तो कहब ना दीदी। अच्छा, जा तू घरे में, जा। ठीक बा। जाए भौजी। हे बिट्टी, सुन, ऐसे ही ना हमार पतोहिए देहे रही तख्ता बनवावे भी ने ओकरे मनसेधुआ के। 3000 रुपये देहेस, खाए के बैठ गए, देबे नाई कहे से। कहू नाई, नहीं भौजी की याद आई। यही के मारा ओकरे समनवा ना कहे भगाए देहे। अरे अबई खुदई हमसे पैसा ले हन है, नंदोई देबे नाई। ले ले जाथन नाहीं नाहीं कटौते नहीं, एक बार हम उस कहीं माई तोर पेंशनिया आए, हमें खसकाए दे धीरे से, लेकिन हम खसकाइत नाई। हम सुने रहे हैं कि तोसी कहत रहन पैसा दई दे, गैस वैस भरावे के नाई नीहू, त तई नहीं आए दे, कहे आई नाई ने ना। हाँ, हम कहे हम कहाँ पाई कौने बेटवा भतार कमाई। जाए दे मम्मी, ए मम्मी, हम ना यहाँ 20-30 हजार जुटे के लिए आई है, सोचत ही भौजैया के बनवाई दी लाकिट ओकिट का। नाही, जाए दे, पतोहिया के हमरे खुदई बाटे, तू अपना बे बनवाई ले, तू काहे न? हमरे खुदई यह बाटे है। हाँ, तो बनवाई दहु, ओकरे अंगूठी ना बेखे बनवाई दहु। चल, नगद अंगूठी ही बनवाई दे। हाँ। चल मम्मी, आओ चली तब बजारे। चला। आओ। जौनपुर चलबू कि मछली शहर? आवा चली गहना कोठी। गहना कोठी, हाँ, चला, वहीं अंगूठी के ले लहू। चला, ठीक बा।